का जैसे। जाए ना, इनका सब झंझट खतम होइए, अकेले रहबे आराम से, खा पियब। एक जने बाड़े नदीगाड़ू पर रही हैं। बतावा, घरे में करा, जवन है, जा बाहरे। यह देखा, यह का जनी का गोलरी बाटे, एकर नजारा देखा, हैं? बाहरे भीतर यहाँ चकरोट बा, अब तोहरे समझ में ना आवत हम कहाँ ओलरी यही, हैं? हे पतोहिया, अरे, उठाई। का हुआ बाबू? का हुआ है बाबू? हैं? यही ओलरी यहू तोहरे लाज शरम बारिच चौ, हैं? बाहरे चकरोट लाग बाटे, हाँ? तोहार जेठौत मेठौत सब आवत जात है ना, सास ससुर जवन है, देखी त का कही? कहाँ ओलरी? कहाँ ओलरी? घरा में ओलरबू। घर में तो भूसा भर के रखे है। भूसा घरा में न धराए त का बहरवा धराए, जहिया आन्ही फानी आवे, उड़ाए के लेके चली जाए। तब कहाँ ओलरी, तुहिन बतावा। कहाँ ओलरबू? वही घरा में ओलरा, और कहाँ ओलरबू? बतावे चली, अब जवन है, कहाँ ओलरी? अच्छा, ये बताओ, खाना पानी बनाए ही? नाही, हमरे तबीयत खराब है, खाना वाना ना बनाए है, जा बनाए के लावा, दाल वाल फ्राई कइ दी है। दाल फ्राई नहीं, तोहे फ्राया खियाउब दाल, हैं? अब ई बतावा, का तबीयत में भा बा? अगर गड़बड़ हो, चलो दवाई दे। हमार मूड़ और पिरात है। मूड़ पिरात बा? हाँ। तो मूड़ पिरात तो चल हॉस्पिटल दवाई दे। हम ना दवाई ना खाबे, दवाई तीत लागत है। तीत लागत है? हाँ। अरे तो तीत न लागे तो का मीठ लागे, ओमन मेवा भर के दे ही, हैं? घरा त रहू जवन है, तीड़ी के नाय फनफनात रहू यार सवार। तब ठीक रहे, अब ना ठीक है। अच्छा, तब ठीक रहू, यही ना ठीक है। हाँ। हाँ, करे चली जाऊ जवन है। ए बुढ़ऊ, धीरे न बोलना रही, बाँस चाप देब ना, फाट जाए ना रही। अरे, जबान लड़ाऊ थे, कुदरिया देखत हो ना, मुँह में डार कुल खंगार देब जवन है। ले, धीरे न बोला। धीरे न बोला, तोका ना देखात, बड़ा छोट है, अब हम यहीं नीचे बैठे है, तो ये ऊपर बैठी है। का करबा, चढ़ी जाऊबा, बैठे रहा वैसे। अरे, का बताई, हम तोसी तू बियाई जाब जवन है। अब कहाँ गई रे बुढ़िया? ए बुढ़िया, अरे तू मुड़वा तुड़वा त कम से कम ढाक लेतू। का हुआ? ना ढाकब। कवन संस्कार सिखावत हूँ, जब से लइया है मारे हूँ उपद्रव मचवाए दे। अरे तुहिन तो लोभान रहा, उजर का चमड़ा देख के। ए उजर का चमड़ा देख, हम तो सोचे जवन है, उज्जर उज्जर कुल लड़के पैदा होई हैं। करिए झावा से रहे ना, करिए झावा से बेटवा पैदा केहेन। करिए झामा त कहूँ जिन जवन है, नाहीं तो है त हम पीटब उ पीटा पूरा बानर बने दे। अरे तू बुढ़ाई दा पीटा, पीटा तू। बताओ तब तोहका बढ़िया से। तोहइन ज्यादा ही एकर मन बढ़ाए हो, तोहरा मन बढ़ा जात बा। हाँ बुढ़ऊ, अगवत पहिले तू गया, देखे हमका बदवा में लिया गया है। बदवा में लिया गया तो देखू ना तो हूँ। ए बुढ़ऊ, शांत रहा। तू तो ज्यादा बोलू जिन, हम तोहे तो मसक देबे अब है। मसक देबा, आई गए हन, बोलत हन, पहिले नाई निंगराई लेहन, पूरा फरिया के बियाह शादी करी। अब कहाँ गए चंठुआ? चंठुआ वही कतऊ होए, हम नाई जानित। ई सार हरदम उड़ा रहे, उही के करामात है, एकर जवन है, लुगवा त डरवाई दे, तू जवन है न मारा तोहरा ही कुदरिये ला मुँह से। जैसे देख के लाई है, वैसे बा है, कौनो दिक्कत ना। ज्यादा बोला जिन, नटइये में बाँस डाले ना, खड़बड़ाए दे, फाट गया नटइये, उटइये। बुढ़ौना ही के, कहत रहे 500 रुपये दे के, 500 रुपये तब तो 5-5 हजार हजार दे लिया गा हम। हजार हजार रुपये। हम ना जानत रहे इतना जमाना है, नाकिस निकल गया है जमाना है। कहा कि बेटवा करिए बा, जौनो का लड़के बच्चे गोर गोर हो, इतना गोर गोर होवावत जा। लेकिन ऊ सरवा त एकर मन बढ़ाए बाटे जवन है, बतावा, हम जात हई आज उनका सरवा छोड़ब न। छोड़ा जिन, हाँ। आ यह, ऊ सिर्फ बेटा ऊ चला, सारी गलती तू की ना, हुई भोगा। आ यह। सारी गलती हम करे, मना तो तोहइन बढ़ाए हुए एकर। हम मना बढ़ाए, एकर महतारी मानवन बढ़ाइन। जना हम पैदा कीने एकर सहूर सिखाऊ। अरे तो यार, कहे के बात है, तू ना ए, शांत रहा। शांत रहा, काबू तो ऐसे में ए। आबू जवाना। अरे बुढ़वा, कर तोहरे लाज शरम बा, और तोहू के ऊपर हाथ जिन उठाना है, ते गाँव में हल्ला कइ दे, बदनामी होए। हल्ला यही के नाते, यही के नाते ना बोलते, आज चंठुआ सारे के छोड़ब, नौकर तम, एकदम पेड़ दे जैसे ऊख ही। जा, आ यह पेरा, उही कतहूँ होए, खेलत होए, उहे बागी में गए होए, आम साम तोड़ई। हाँ, तो आज उनका कोल्हू में जैसे ऊख पेर जाए ना, तो वैसे हम पेरब आज, पेरा। बनते कटान मसक दे। एक तो बुढ़उओ सनग्गा बाटे। अच्छा, दुलहिन चला घरा में। हट जे बुढ़िए, हमका सोवई दे, हमारो और मूड़ और पिराई लग बाटे है। ठीक बाटे, ही परी रहा। जा। जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी, बहुतै बेजोड़ बाड़ी हो। बहुतै बेजोड़ बाड़ी न, बहुतै बेजोड़। ई का करता है? कहाँ साफ हो कहीं जाता है? बाबू जाता है बजारे, हम जाता है। बजारे? हाँ। का करे जाता है बजारे? मेहरारू ना छेना मंगाए, उहे लावे जाता है। तबै तू सराउ छेना खिया खिया ओका पूरा मेवा बनाया है। एक काम सुनत सुनत बाऊ, कहे खाना बनावे, खाना तक नाहीं बनाए। नाहीं बनाए ही न? कहाँ बनाए बा? अरे बाबू, जानता है मेहरारू हमार इतना गोर बाटे, सुंदर बाटे, खाना बनाए करिया ना होइ जाए। हाँ, अरे बाबू, सुंदर गोर बाटे। तोहइन सराउ मन बढ़ाए है, तोहइन मन बढ़ाए है, छेना खियावा, ओकरे बाद टांग पसार कोई दलाने सोई, चकरोटे कारी। तो का भा चकरोटे कारी सोई यहीन? अरे सरवा पगलाई गए है, वहीं जवन है सास ससुर जवन है, बड़ छोट, जेठाउत मेठाउत होत हन कि नहीं? तो होत है तो सोवे देत, पर अबे छोटवा रहा है, ओकर उतना दिमाग नहीं काम करत। अरे सरवा चांडाल है का तई एकदम से, आए? चांडाल है तई? कहाँ उल्टा पुल्टा बोलता है? उल्टा पुल्टा बोलता है। बाबू महाराज जी ने यार बियाह हुआ है एक बात है। जा सारे पहले ओके समझाओ, जाए घर में रही। खानो नाहीं बनाए हैं। अब भाई, खानवा तक नाहीं बनाए हैं ना, जाए कहे तो खाना बनवे। अब ना बनवे ना तो तू और माई दोनों जने मिल के सराउ जाए खाना बनवे। तो अब भूख हम का करी बनाई? माई और तू मिल के बनावा ना। ये सारे जवन आए, अपने मेहरारुआ कम से कम कहे सीख ले, न सराउ बुढ़ाई, आओ सराउ मर गया बा खाए भी तू। हम सही होटल में खावा करब। होटल में कब तक खाबा, कब तक खाबा होटल में, हैं? खेतो तो जौन तार बेच देबै हम। ए सारे बेच दे, बेच दे, बेच दे, जा सारे ओकर, जा उठा, जा सारे जवन है। अरे यार नरक कइ दे यार सारे जवन है। कहो हे, उठबू? का हुआ है? काहे के बाबू से बतकही केहे रहू? बाबू के ज्यादा तारीफदारी जिन करा, नाहीं तो ऐसन खूनन खूनम ना, मोनस खून फेंक देबा अब भाई। समझा? अरे तो बाबू है, खाना वाना तोसी कहन बनावे के तो बनाए दे हो तू। काहे बनाई? हमार तबीयत खराब बा। तबीयत खराब बा, हाँ? हाँ। तो दवाई ले ले। हम दवाई नहीं ले, दवाई तीत लागत है। ऐसे ओलरी रहबू तू? हाँ, ओलरी रहब ऐसे। के बना खियाए तोहका? जा अपन बापू बना खाई ले। तू ना खाबू? नहीं, हम ना खाब। ऐसे ना खाबू ना, झुराए के राठा हो जाबू। जा हमके बोलो चाउमीन वाउमीन लेते आवा। चाउमीन खाबू? हाँ। हम तो जब मेरे छेना ले, लेकिन बाबू कहन जाओ का पहले समझाई दे। नहीं। ओ अच्छा ही बतावा, तू बरामदवा में सोई बाटू, जे जात बाटे, देखत बाटे, ये मूड़ खोल सोई हऊ, है? ज्यादा बोलबा ना, अब्बे जाबे ना दुअरवा सोउबे, और ज्यादा बोलबा ना, जाके सड़की पे सोउब। ऐसे ज्यादा बोलबा ना, जाके हाईवे पे सोई जाबे। अरे पगला गए हो का तू एकदम? पगला मगला ना ये, ज्यादा बोला जिन जा, नहीं जैसे मारन मारो ना, धस जाबे जमीनिया में। अरे मोरे राम हो, पहली बात तू इतना नीक हऊ है, तो ओका हमार बोले के मना ही नाहीं कहते, डांटी ओटी। कल्लू ऐसा सहत गया, एका सोचा पहले बियाह कैले हैं, बियाह ये नाते करे, हमका खाना ना बनावे पड़े। अरे मान लो करिए रहे, नहिया दे हो तू, का करे बेइज्जती करे तो मुँह पे कल्लू कल्लू। वैसे बढ़बे करे, बेइज्जती न करब। मान लो दुनिया कहा थे, तो हम कहा था, है? और का? तो अच्छा, हमारे बाबू करिए रहे, हम करिए पैदा भाई, हमारा थोड़ी न गलती बे में। तो कहाँ से बियाहवा कैली है? तू का करे, हम ये जो हम नहीं ना समझ पावत ही। हम ना, हम यहाँ नहीं, घर वाले हम यहाँ ले हैं। हाँ, हमारे जगह जमीन ज्यादा रहा ना, तोहरे बाबू भी ने कहीं देहन है, लेकिन हमें नहीं पता रहा तो इतना डाइन निकल जाबू। ज्यादा बोला जिन, नहीं जैसे चपान चापम ना धस जाबे जमीन नदी ग्याड़े। अच्छा, एक काम करो, जानता हूँ, चली जा अंदर सोई जा। हट, चला जाए यहीं से, हम नहीं सोऊ। अरे, यहाँ जिन सोवा। जात ही, ई मर। अरे, तैयार भऊ कि नहीं, अंदर में घुसरी हूँ। जल्दी से निकलबू कि नहीं, ये लेट होता है। पता न काउ करता ही नहीं हुआ। का हुआ है? पड़उअन के हमेशा जी चोकरा करा जाना। अरे, तैयार नहीं भऊ अबे। तैयार तो होता ही है। अरे, अपने बहनी खींच जाए को चार गोड़े से कूदी रहबू हमेशा। काहे ना कूदी रही? हम अपने बहनी खींच चलते ही नहीं, तैयार नहीं भई हूँ। नहीं, ऐसे फुहरियन के नहीं जाई हो। नहीं, बढ़िया सजी हो, जानता हूँ नहीं। हाँ, तो चलता काहे ना? हाँ, जल्दी जूती उती पहन ला अपन। जूती। रुका, बहनी के लिए फोनो लगाए दे, हमसे आवत है ने, बताई दे पहले। ना दे गाड़ू, अबे तक ना लगाया, कंफर्म ना कर पाया। अरे, तू तैयार है ना, कहाँ से लगाए देब? मने पहले बताई दे, तब तैयार होत है। हाँ, रुकी रहा, लगाए दे फोनो पहले। नहीं तो हमका पहले तैयार कर दी हैं। हाँ। घंटी जाता है। उठौतौ ना यहीं। हेलो। हाँ भैया। कहा तही हम दोनों परानी तोहरे हियाँ आवत ही। अच्छा, बता भौजी आवत हिन? हाँ भौजी तोहरे आवत हिन। आवा। हाँ ठीक है, रखत ही, हाँ। अरे रखवा दे, निक नेउर बनाए रहू बहिनी हो। अच्छा। हाँ। अरे एकदम पगलाई को हम नेउर से नाई खाई जानता हूँ नहीं। अरे निक नेउर का मतलब निक निक पकवान। हाँ, देख बताओ, नेउर और कहाँ बना था, क्यों खिए? अच्छा, चलो बकवास जिन करा। हाँ, आवा। लगावा बूढ़ा। नीचे रहा बूढ़ा, नीचे रहा। अरे हीचे रहा, हीचे रहा, जवन है करता हूँ। हाँ, आवा खींचा, वहाँ तोहारो नसी हो जाए ढील जवन है। आवा, आवा खींचा। अरे बूढ़ा, तोहरे शरम वरम बा कि नाहीं? हमसे हिंचवावत है। हमसे हिंचवावत है। खाए के ना पानी पूछे के जवन है, सुखाए के तो कंडा होत जाता है हम, हैं? कंडा होत जाता है। धराऊ। हाँ, नीचे रहा। अब ये बतावा, हम गए चौराहा पे, पूरा समाज जवन है, वहीं 10-20 जने जुटा रहन, हमका कहे लागे, "तोहार पतोह अइसन बा, वइसन बा।" हाँ, केकर बेइज्जती होए, तोहइन बतावा। बेइज्जती के डरान होता, बियाहवा ही न करे होता। अरे बियाहवा, हम तो सोचे तू बढ़िया लड़की बा, तब देखे तितली के ना फुरफुरात रही। अरे उज्जर कलाई है, अनियार घर रहा, ओहिम लगाए दे, बिना लाइटी का जरोर बाटइ है। देखा, माला फूल चढ़ावा, पूजा करा। अरे तोहउ मरबू, हमका जिए ना देबू, और एक तो सरवा चंठुआ ओका कपारे पे चढ़ाए बा, और तू चंठुआ कपारे पे चढ़ाए है। हाँ, हम तो चढ़ाए दहिजरू नाती सबके। और क्या चढ़ाए बा? धरावा पहले, दिमाग खराब करत हूँ जवन है। कचकच जिन करे, बताए कचकच जिन करे, मारे हाथ गए तू सब, हमें सर समाज में जिए खिए ना खाए न देबू जी। पतोहा लाई हम, पतोहा। ए बाबू। का बरे? सुना पहले। हाँ। हमार भैया भैया आवत है ना, जा पनीर लेते आवा, खाना बनवे के बा हमका। अरे पनीर आई है खाए, अब्बे तो हम पनीर ना पनीरा खियाई थे, आवे तो उनका ससुर के तब हम बताई थे। करे दुल्हनी, तोर तबीयत ठीक बा? हाँ, हमार तबीयत ना खराब है, हमार ठीक होइ गए हम। ओकरे तबीयत के बहुत चिंता तोहरे चापे बाबू, हमार तबीयत ना देखत हुआ, हड्डी हड्डी दिखाई लाग हुए। अरे काहे ना देखी दहिजरू नाती, ओकर भाई आवत बाटे है। शांत रहा, जा पहले लेके चला आवा, ज्यादा बोला जिन। उही चंठुआ के बोलाए के कहा, उही चंठुआ के बोलाए के कहा, वही जाए सार पनीर और पनीर कुल लेके आवे, हम कत कहू जिन जवन आए। अब बूढ़ा तू इनका समझाई दे। अच्छा दुल्हन हो, पनीर रहा दे, तू मंगा कोई गगरिया में ना दाल धरे, उ जा भेज दे। नहीं, जा पनीर लेके आवा। ई माने ना करे अपने मन के। अरे जाए दे, ओकर भाई आवत बाटे है, मंगाए दे पनीर उनीर खाई ले। ई के कोरवा के वाले, यही निपोरी इनकर बाबू वाला यही, हैं? ज्यादा बोला जिन बुढ़ऊ, ने डंडा डाल चाप देना भैया में। ई एकर बहुत मन बढ़ जात। तू वो का कर, जब जानत हा वो आग है तो का माचिस छुआवत हा? माचिस ना, हम एक आध दिन ले आओ, पेट्रोल फूंक के ना हो, बारह बहु चंठुआ सारे के मट्टी। अरे दहिजरा के नाती नहीं तो सोचत है सब जेल में जाए, माचिस छुआवता, पेट्रोल डारत है। अब इहे ते है, ऐसा जिए का फायदा बा? ऐसी बढ़िया हम सब चली जेलवन, सारे के जवन आए, कम से कम फ्री के तो रोटी मिले खाए के। एक काम करो दुल्हन ना, जौन कुछ भी बोले इन्हन के अपने भाई के बारे में बताओ, हमारे बारे में जिन बताओ, बताओ। हाँ, बूढ़ा तो बहुत ठीक है, ई बुढ़वा पगला गया बाटे है। लात वाए, लात खाए वाला काम करत है ताई। अरे राम रे, देख ले का का अनाप शनाप वैसे तू बटवा की है, हम वैसे तू बटवा की है, भले कहा तो तू ला या झेला। आज तो हम चंटुआ के फिर मारब जवन है, तोहरे नाते तू जवन है, ओका का जनी कौन गुल खिलाए हो, पूरा उसार गुलगुल्ला होई गए बे, हैं? ए जा मार डियारा, कल उठे बटवा करे। ला, ला, ई नाते कहत रहे सावर ओवर ले आ पतौ ना, उजरका लाई है चमड़ा देख के। ला, पूजा करा, भले अरे, सुनावा। तू न मन बढ़ाए हो, तू तेतना इनकर जबान न चलत जवन है, कैंची के ना जैसे खट, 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 खट कैंची चलत है। अच्छा, ठीक दुल्हन जा। सबसे ज्यादा तोहरे चलत है। अच्छा दुल्हन मान जा, हम पनीर मंगाई देते ही जा। हाँ, मंगाई दे। हाँ, जा। लगा कोयर जवन है। गजर न तू का करे मुँहे लागत हम मामा? चला खींचा। हरदम जवन है, तोहू खाए ले जाबू, तोहार बेटवा खाए ले जाए। धरावा। हे ना दिग्याड़े, काउ करत है? भूसत भरत है। तोरे बप्पा के मन ज्यादा बढ़ के बाटे है, पनीर लावे के लान ना, हमार भैया भौजी आवत है ना। बाबू के लगे पैसे न होए ना। अच्छा, बाबू के ज्यादा तारीफ जारी करबा ना, ईंटों का मार फाड़ दिया कपरवे तोहार। अरे, काहे ऐसन बोलत हो तू? तब कैसे बोली? तो भैया भौजी आवत हन, पनीर आ जाए ना, काहे टेंशन लेता हूँ? हम बाटी ने, हम लेके आउब। करे यहाँ सारे तई का करते हैं? बाबू पनीर मंगावत हन, काहे लाया ना तू? पनीर मंगावत है, पनीर सराव खियावत है, तो का कहे रहे भैंस गोरू कुल खड़ी है, हाँ, भूसा भर के ले जाए के डार हौदी में, और तू सराव यहीं आए, पनीर ले आए जाता है। तो बाबू काहे इनके समनवा मारत है? इनके समनवा ना है, तो है दोनों जने के भट्ठम सारे भूंज दे, जवन तब सही रहे। आवे दे, इनकर भैया भौजी आवत है ना, वहीं लागे विद्या करत। अरे बुढ़ऊ, सुन ला, हम जाब ना, जब तक जमीन जायदाद हमारे नाम ना होए, तब तक हम जाब ना, मर जात जाब तब जाब। अरे काहे ऐसन बोलत हो बाबू, बहिनी थोड़ी न मारी है। तू मरबा कल्लू। अरे रानी, काहे हम्मे बोलत हो मरे खातिर? हमार जे विधवा हो जाबू तू। रानी त कहा जिन हमाई। अरे सरऊ, तू जवन चूनी के ऊपर चढ़ाए है ना, ई इतना खुरापात करे कि जब तक हमें सबको भूंज के खाए न लग जाए, तब तक जिंदा न छोड़े। तू सरऊ जवन है बनबड़ाए है। चल सारे, एका लिया घर में जवन है। बाबू, हमें ऐसा लागत कौनो दिन जहर वहर न दे दे ये। अरे, देइन दे, जौने दिन कह दे खाना बनावे, जौने दिन बनाए, उही दिन ही जहर दे, हमें लागत नागिन देखात बा। तोन्हन के मन ज्यादा बढ़ के बाटे है ना, बहुत ज्यादा बोलत है तोन्ने। सहुरा नान बोले बाबू, एकर अबे दिमाग डेवलप नाई भवा बाटे है, नन्हइये में शादी कर देन, एकर भाई फंसाए देन हम्मे। का कइलू? का कइलू? देखा कैसे बतियात बाटे ई। हम का बतावत है? हम का बतावत है? सारा जवन है, भूत से भाग, सारे जल्दी ले चल, तै भाग। ऐसे जवन है, चांडाल का आदमी कहता है। बोले जिन बुढ़वा ताई। बोले जिन बुढ़वा, तू सारा ज्यादा ही मन बढ़ाए है ओकर, हैं? अरे बाबू, हम कौन मन बढ़ाए है ये? अबे जानता है, ओकर उमर कम बाटे है, ओकर बुद्धि कम बा है। हाँ, बुद्धि कम बा, उमर कम बा, लेकिन लड़का है। लड़का है ने? हाँ। तो लेके ऐसे ऐसे खिलावा, वही कतौ बैठ के। अरे बाबू, उतना छोटा ना बाटे, खिलाई हम। खिलाई, ओकरे मन के तू करता है और कुछ ना। जब तक हमें तोहार भोज खाए न डारे ना, तब तक ओकरे चैन न रहे। और तू सारा जवन है, जल्दी से, जल्दी से कोर भरा और ले जाए हौदी में डारा, ना तो जवन है, भैंस जवन है, झुरात है। ओका एक हाथ नहीं मारा डाइनी है कि हमें ज्यादा मारा था। अरे ओका मार दे, हमका जेल कराए दे सराऊ, तू सुखाए कंडा हो जाए सराऊ। जा, अच्छा, हम भर देते भर हैं। सारे जवन है जल्दी से। तू जा। जा, ये है। अरे भैया, आ गया, बैठे। हाँ बेटी, आइ गए। बैठे, बैठे। खुश रहा, खुश रहा। खुश रहा, निके रहा। बैठे रह जा, पानी लावत ही। हाँ, ठीक है, लेके। कहो। हाँ, बोला। इनकरे घरे बूढ़ा उढ़ा नाहीं दिखात है। अरे, वही काम धाम करत होइहीं। हाँ, बारिश होए का है आज? हाँ, बारिश होए, तोहरे ऊपर ही होए बारिश। हमरे ऊपर ना, दुअरवा होए बारिश। का बिट्टी? हाँ। केस चले में बहुत थकी जात हू। जानत नाहीं हू, 24 घंटा खटत खटत पतराई गई, देखत नाहीं हू, हाँ? हाँ, देखत हई बिट्टी, मजे के दुबराई गई ना। हाँ, का, महू देखा दुबराई गई ना एकदम आई। बियाहवा कितनी मोट के रहू, हाँ? सोचत रहे कैसे बियाह होए इनकर, लेकिन ये तो मान देखत हई एकदम राठा होइ गई हू। इन्हन बहुत खटावत हैं, 24 घंटा खटते ही रही थी। तो बुढ़िया कहाँ गई तोहरे? बुढ़िया होए हुई कतो पसरी होए। बिट्टी, मीठा उठा नाई ने? मीठे हुआ तो बुढ़िया खाए ले आई गई घर में ओलरे ओलरे। तो चोराए के ना धई पाऊ तू? आ ना खुदे चोट्टी नहीं। बुढ़ऊ कहाँ गए ना, छेका बताओ हम्मे। बुढ़ऊ होइए ही कतऊ। एक काम कर, बिट्टी के लिया चला। लिया चली ने? हाँ, तो और का, एकदम दुबराई गई हैं। जय राम बाबा। हाँ, जय राम बाबा, बहुत खुश रहा, एकदम बढ़िया रहा। हाँ। खुश रहा। आज तो कैसे भुइयां बैठ गई है? आज का पहाड़े बैठे हैं? पहाड़े ना और का, इनका जान ला कुतुब मीनार होत ने तो पर जाके बैठते। हाथ बनवाई दे खबर। अरे बनवावे के ना जिन ला, बतावा ये जवन हमार बेइज्जत कइ डारत हइन, अजार बाजार हर जगह, हाँ, गाँव देश एक जगह ये छोड़त हइन। अच्छा, ई बतावा बाबू, तू ऐसे नोटा सीधा बोला ता, पतोह हुई तोहार, बाजारे जाई बेइज्जत करी तोहार। अरे तू ना समझत हऊ, जब एक खटिया लगाए के सोई ही, हैं, चकरोट ही तोहरे सामने देखात बा। हाँ, देखात बा, का करी? ये खटिया लगाए को लड़त हैं, बतावा केकर इज्जत बेइज्जत केकर हो? सुन भौजी, घरे में भूसा भर के रखे हैं, गर्मा से कहाँ ओलरी? आ देखा, भूसा भरे आ त के काहे पतोह घरे में रहे के चाही ना, तो भूसा भर के धरे आ। अरे तो भूसा तो आधा भर के धरे, आधा तो जगहिया ओमन बा, कम से कम घरे में ओलरे एक जनी जन माई है ना, पसरी रहतिन घरे में ना। ई देख ले, केतना दुबराई गई देखत हा, हाँ? अरे दुबराई ना, ये हमार हड्डी चूसे जात हैं भाई, यहीं चूसनी एकदम है। तू तो जब सदिया का आए रहा, तब ही ऐसा रहा, ऐसा रहा। अरे त के? तू ही ना और के? अरे अब यही देख ले, तई देखे रहे ना। अरे तहार बुढ़ाई देन, तहार दिमाग खराब हो जाता, हमें मालूम है सब। अरे तो हम तीनों मिले एक ही खपड़ा के नहवावा है का रे? आई देखो, ओटाई जिन बोला बुढ़ऊ हो। देख ले भौजी, ऐसे बोला थे। हाँ? हम इज्जत बेइज्जत ना करते ही, हम तोहार सबके इज्जत करते ही, लेकिन ए जवन है हमार जान लग कपड़ा हमार उतारे के नौबत कह दे है। बूढ़ा, ए बूढ़ा! किस बूढ़ा के बुलावत है? अरे तू ना जान, तू अब ये उहे फैसला सुना। का उहे चिल्लाता? कब आऊ दुल्हन? माई पा लागी। खुश रह जा भैया, निके रह जा। और बताओ हाल चाल कैसे बा? ये हो। हाँ। लागत एनकर संती खानवा बूढ़ा ही खात ही, मोटा कोल हुई। हाँ, देखत है महू। ऐसे जिन बोला, एनहू खात हिन। पतोहू के का खियावे चाही ना, तू ही खाए के मोटात हउ। अरे दुलहिन का बताई, जब दिन रात ओलरी रही हैं, तो देहे का लागे, बीमारी के बीमारी होई जाए। देख ले भौजी, ऐसे बोला थी, एक्को टाइम ना केहू काम करते हैं, हरदम 24 घंटा मेहनत करी थे। अरे मोरे राम हो, कुल सारा काम हमार बुढ़वा करत है, ई का तई बोलत है रे? ज्यादा बोले बुढ़िया ना, चाप दे ना, मर जाबे। ऐ, चुप! देख ले, देख ले, सुना। अरे बाबू, काहे तू यार डांटता है हमारे बहनी के, बतावा? अच्छा बतावा भैया, तू कौन संस्कार इनका दीन है, बतावा? इतना दिन हम नाहीं बोले, बुढ़वा ही बोलत रहे अपने, लेकिन इनका कौन सहूर सिखाया है, बतावा? अरे एकरे कुल के सहूर बाटे, कुल के गुण बाटे। उ तो हमका पता बा, खाए लेइहैं, तान के सोइहैं, वो बरामदा में। अरे ए, चुप बुढ़िया रह जा, हमें बतावे दे। ई बतावा, बैठी रहत गऊ, बुढ़ाऊ बैठे हन कि ना एकर? बैठे हन ना? हाँ। ई कौन घुंघुट, ई ऐसे काढ़ दिया घुंघुट? का करी, ऐसे टान डाले ई? हाँ, तो तबे तो निक लगबू गाँव समाज में, जवन ना, है। ई गाँव समाज हमका ना निक लागे बा। ये चंडाल तोहार बहन, देख ले। अच्छा, तू एकरे मतलब पतोह के बिटी के समान ना जानत है ना? ई जान ले, हमार खटत खटत गांड पूरा खटाई होई गई बे। अरे, हमने बुढ़ऊ दहिजरू के नाती से आजिज होई गई है ये मामा से। कहत रहे बियाह जिन करा, लेकिन ना, उज्जर के देखन चमड़ा से बस कइ लेहन। एक का लूटी, के पर आऊ? आई देख ले, देख ले। सुन ले, सुन ले, देख ले। चुप रहता ही, जबान ज्यादा जिन लड़ा, सुन ले, दुनू जने के सामने काली कलूटी ओका बनावत बा। अउ एका कौन संस्कार सिखाया? आधा कपड़ा जमाना मुड़े डारे ना। ए बुढ़ऊ, ज्यादा बोला जिन, जौन करियो नागेश बाटा ना, जौन गांजा पी पी ना भट्ठा से मोली ना, जवन लात मारे ना, भरा जाबे। ला भगवती लूटू, दहिजरू नाती तोसी आजिज होई गे, गोरका के लाई है, आरती उतार ला। ए भाई, एक काम कर, हमरे घर में तुरंत, जे रहई। तुरंत लिया जा भाई, हम ऐसी हम आजिज जाब ना, खाना बना के नहीं आ जा, खाना बनवा पहले। जाता कहाँ बनाता ना? आई है देखा, एकर कुकुर एकरा चुनाव, अब हाय नहीं खेदम, सबके भाग जाबा। ए, आई है सही से देखा। बोले, हमार भौजी है, नहीं तो ऐसे मारन मारन ना, गाल साल लाल हो जाए तोर। जा बाबू जा, माई जा, तू बना ले, जा बना के लेके आवा। चला पहले खाना खियाई दे। तो के घर में तब बताई थे, आवा दहिजरू। हाँ चला, तुम्हें सब खाना खियाई देते, पानी पियाई देते। हाँ बाबू। तब ओकरे बाद हम खबर लेते हैं। हाँ ठीक है, जा। जा, बहुत अच्छा है, समझदार है। हाँ, समझदार तो है, अब पता चले। जा, जा, जा। देखा था भाई कैसे बोलता है ना? हाँ बिट्टी, देखे तो, लेकिन ते अपने घर रहत रही, बोल ना पावत रही, कैसे सीख ली कुल? आए इनकर से बोलिए सुनत सुनत ना, हमार दिमाग को कंफ्यूज होइयो बाटे, वहाँ बोले लागी थे। अच्छा। हाँ। तू तो देखा ही बियाह कर दिया कौआ वाले घरे में। का करी, जब बाबू माई जब देख लेना तो हम ही कराई दे है, और का? कराई दे है। पहले मनई देख ताक लेत है। चला ठीक है। तब करत बियाह, जाना? बिट्टी लिए जा अपने भौजी घरे में। जानता भैया, हाँ। एक तनका से करिए करिए शकल बना, देखत देखत हमार जीरा उबिया गयो बाटा। अरे देखा त भूजल नकोला नाई, हम जानता हूँ नाई। हे बिट्टी, चला एक काम करा, हमरे से साथे घरे। नाही, हम ना जाबई। काहे के? अरे जमीनियो मनियो हमरे नाम कह दे, तबे चलबई। अनंग मार डारा तब जाबई। अरे बहुत सही दिमाग लगाओ बहिनी। हाँ। चला, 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 बिट्टी। चल तू। कतौ ए बूढ़ा बनाऊ। आलू तो छोले ही। कैसे आलू छोलो? पनीर लावे कह रहे ना? पनीर लावे कह रहे बहिनी, दुकान वाला बंद कर दे, का तहार से सकलिए दे के दुकान बंद कर दे। तो का पनीर लावे कह रहे ना? अरे दुलहिन, जब दुकान बंद करे बा, आज आलूए बनत बा, आलूए खियाई दे। कैसे आलूए खियाई दे? हमार भैया भौजी एक बार आई हैं, आलू कहाँ खियाई? अरे बहिनी, पहली बार आई हैं तहार भैया भौजी, तो का भा जौन रूखा सूखा बा, हमरे उहे खियाऊ। ऐसना हो ना, पनीरे खाइयो से आज। पनीरे खाइए? खाई त खाई, आलूए ना आए त कौन खाई? यह बताई दे। जा ना, जिज्ञाड़ू ज्यादा बोल जा, हाँ? का करे जात बे? हम का जानी, माई के देखता ना। ज्यादा बोला जाबा नहीं, ने फरुआ दे चाप देव नहीं, पूरी जात जाबा। भागे जे। अरे बहिनी, काहे? भाग ना रे, जा दे ना, चला जा, जा, हट के आ जिन दोबारा। चला जा, जाए कायदे से। ए, जाए ना, इनका सब झंझट खत्म होई, अकेले रहबे आराम से, खा पिए। एक जने बाड़े नदी गाड़ू पार रही हैं। भौजी। का बिट्टी? जाता हूँ। अरे बहिनी, बिना खाना पीने खाए जाई? अरे जौन उन्हन दोनों मिली बैठे हैं बूढ़ा बुढ़ऊ, उन्हन कुछ लाइन ना है, पनीरिये मंगाए रहे, लाइन आई है, मार के खेद दे उन्हें के। मार खेद दू? हाँ, गैन। बुढ़वा लागत बड़ा कंजूस रहा। बहुत कंजूस रहन है। बिट्टी, हमें तो कैसे भेजबी घरे? काऊ करी भैया, नाई ले रहे हैं, काऊ करी? चला सोखा चला बुढ़ऊ। सोखा चली? और का? चला ठीक है, तब जाते हैं बिट्टी ने। ठीक है। हाँ, अच्छे से रहो तू। हाँ, ठीक बा। हाँ, हम तो जाता ही। जा। आवा। कहो, कहाँ गऊ? बहरवा आवा। काऊ है? माई बाबू ना देखात हैं, कहाँ गए? तोरे माई बाबू मार खेद दे। कहाँ खेद दू? गए सही, भाग गए। भाग गए? हाँ, अगर तू ज्यादा बोलबा ना तो हर ज्यादा माई बाबू के ना माया न हो, तू चला जाए ऐसे। अरे रानी, हम कहाँ जाबै? तो जौन हम कही उहे करा। काऊ? हमार कपड़ा वपड़ा धोवा, खाना बनावा, हमका खियावा। ठीक बाटे, हम खियाब तोके, इतना निक बाटू, तोहार कपड़ा धोब, गोड़ मीजब, मुँह मीजब, कुल चीज करब ना। सही से रहा कल्लू। कल्लू जिन कहा करा, बेइज्जती लागत है। बेइज्जती लागत है। खेद दू माई बाबू के। चला ठीक, कौनो बात नाहीं बाटे, अब तो तोहार सुकून मिल गया ना। हाँ। चला तब। चला।